हमरे पियवा के कमाई में समाई नाही बा, हमरे पियवा के कमाई में समाई नाही बा। हमरे चउरो नाही बा, हमरे दलियो नाही बा, हमरे चउरो नाही बा, हमरे दलियो नाही बा। दलिया में छोड़े खातिर हमरे खटाई नाही बा, दलिया में छोड़े खातिर हमरे खटाई नाही बा। हमरे पियवा के कमाई में समाई नाही बा, हमरे पियवा के कमाई में समाई नाही बा। का बनाई, कुछ समझिए में ना आवत बा। खाली चाउर बा, आ दाल बा त तनी से बा, और इहे दुइ चार ठो परवर बा, दुइ चार ठो बैगन बा। आलू वालू घर में कुछ बटबे नाहीं किहा। और एक ठो हमरे जेठानी हैं, उनके घर में जाके देखो, चाउर, दाल, आटा, साग, सब्जी कुल भरा रहत है। मन तो कहत है कि उनके घर में से ताक तुक देख के जाके आधा किलो अलुइया लेके चली आई, लेकिन का करी, हरदम केवड़िया तो बंदे रखे रहथिन। बंद काहे ना रखिहें? उनके मन में सब समय चोर बैठा रहत है कि अगर केवड़िया खुली रखी, कहीं के कुछ आके निकाल न ले। लेकिन हम ओमन के ना है कि जाए चाहे जेकरे घर में से कुछ निकाल के लेके चली आई। जे जैसन रहत वैसने सोच रखत हिन। यह देख लो, एक जून बनाए के खाइत है तो दूसरे जून खातिर सोचित है कि एक जून खाए लिए पेटवा भर गए, सझवा का बनाई खाई। का करी, दहिजरू के नाती जौन पियक्कड़ निकल गइन, आधा पैसा तो पिए खाए में उड़ाए देथिन। का हो ए छोटकी दुलहिन, तोहार सास अपने नैहरवा से आइन कि नाही? नाही चाची, कहाँ अम्मा नैहरवा से आइन? जब जात हिन जल्दी आवे के नमवे नाहीं लेतिन। खाना बनवे जात है का दुलहिन? हाँ चाची, खाना बनवे जात है, लेकिन सोचत है का बनई। घर में तो कुछ बा ना, इहे दुइ ठो परवर बा, दुइ ठो भाँटा बा, तनी से दाल बा, चाउर बा, आलू उलू बटबे नाहीं किहा। समझिए में ना आवत बा का बनाई, का ना बनाई। इहे एतना सब्जी बा, ई सब्जी अगर यही जुन बनाए नाइब, तो संझवा का बनाइब? और वैसहू बिना आलू कहीं सब्जी अच्छा लागत है? अलुइया तो चाहिबे करी। अरे अलुइया ना बा तो ओसे का बा, बिना आलू के सब्जी नाहीं होई? भाँटा बटबे किया, परवर बटबे किया। अरे एजनी परवर के कलौजी बनाए ना हो, साँझ के भाँटा के चोखा बनाए ना हो। एजनी दाल भात परवर के कलौजी बनाए ना हो, साँझ के रोटी भाँटा के चोखा बनाए ना हो। अगर करे वाली रहिबू ना तो बनाए खाए लेबू, अगर नाय करे वाली रहिबू तो यही कुल समनवा पड़ा रही, तबो तू नाय बनैबू। लेकिन दुलहिन, यही दरी पे तू अपने जेठनिया घरा में देख लेव, ढेर के साग सब्जी भरे रहत है। उनके मरद पियक्कड़ ना हइन, हमार मरद पियक्कड़ हइन। इतना कहे सुने पे एक दिन 3 किलो आलू लइबो किहिन, केवड़िया खुली रही, पता नहीं के अलुइया लेके चला गए, लागिन हमें गरियावे। कहे लागिन कैसन घर के देखभाल करत हिउ कि चाहे जे घर में घुस के सामान लेके चला जाए, तुम्हें पता ही नहीं चलता है। अब कैसे हम कही, जब देखबे नहीं किए तो केका कही के आके लेके चला गए? हम बताई दुलहिन के ले गई तोहार अलुइया, तोरे जेठनिया छोड़ और के ले जाई, एकमात्र उहे चुट्टिन है। तब ना देखो ओकरे घर में हरदम साग सब्जी भरा रहत है, लेकिन कहियो ओकर मरद के झोला लेके बाजार जात नहीं देखित और साग सब्जी भरा रहत है। सबके घर से चोरा चोरा के ला के रखी तो ओकरे घर में ना रही का तोहरे घर में रही? तू सहिए कहत है चाची, जिज्जिए चोट्टिन होइहैं, वही हमरे घर में से अलुइया लेके चली गए होइहैं। लेकिन चाची, जब हम देखबे ना किए कि जिज्जी ले गई ना, तो का कह सकित है? करे का तो बहुत कुछ कह सकत हूँ दुलहिन, और ना करे वाली रही तो कुछ ना करबू। जब ऊ ताक तुक देख के तोरे घर में से अलुइया लेके चली गई, तो काहे तू ना ताक तुक जाके उनके घर में से अलुइया लेके चली अउतिउ? देखो दुलहिन, अबहिन के टाइम में इतना सिधाई बन के रहब ठीक ना है। जे जैसन तोहरे संगे करत बा, वैसे ही तुहू करो। बतिया तू सही कहत है चाची, लेकिन केवड़िया तो हरदम बंदे रखत हिन, उनके सब समय डर लाग रहत है, कहीं केहू कुछ लेके चला न जाए। एको दाइत कहीं जात होइहैं बहरे, जंजीरिये मार के जात होइहैं, कौन कहीं ताला मार के जात होइहैं। अरे ताक तुक देख के जंजीरिया खोल के कुछ सामान निकाल लिया करो। तू सहिए कहत हो चाची, तो का करी, ताक तुक के जंजीरिया खोल के जिज्जी घर में से अलुइया लेके चली आई? ले आओ, अबहिनो पूछत है। अरे, एमे पूछे वाली कौन बात बा? ई तो अपने आप से मने के बुद्धि आ जात है, काव करे के चाही, काव नाहीं करे के चाही। जब तोहरे घर में कुछ बनवे के ना रहे, ताक तुक जाके देख के अपने जेठानी के घर में से निकाल के लेके चली आवा करो। यही लागे जात है जिज्जी घर में ताक तुक देख के जौन समनवा पाइब लेके चली आई। इहे तो हम चाहते रहे, हमरे मने वाली बात होइ गए। लड़त जाई दोनों देवरानी जेठानी आपस में, हम तो दूर से तमाशा देखी। बताओ बहिनी, एतना एतना सब्जी लाके हमार मरद घर में भरे रहथिन, आ दुइये मुर्गी खवैया है, पता ही नहीं चलत बा कुल सब्जिया हमार का हो जात बा। इहो तो ना बा केहू के हम उधारी दे देत हई। कुछ ना कुछ तो गड़बड़ी घर में जरूर चलत बा। आखिर का होए गए हमार सब्जिया? अगर हमरे घर में से केहू जनी सब्जिया चोराए के लई गइन और पकड़ाए गइन कहियो, तो धई के उनके मुड़िए ऐंठ देब। पता ही नाहीं चलत बा कौनो चोट्टा है कि कौनो चोट्टिन है। बिना देखे कैसे कही के लइ गए सब्जिया? जौने के मारे अलगाए गए, तबो घर में शांति ना आवे। ऐसे अच्छा एक्के में रहे तबे ठीक रहा। कम से कम हमरे आदमी का पैसवा तो बचते। घरा में केउ बाय? बनवारी बहू? के है उ? आओ भीतरा। अच्छा, तो चाची तू आए हउ। कैसे तू सबेरे सबेरे ऊपर आए पड़िउ? देखो चाची, अगर कुछ मांगे आए होबू तब तो भुलाए जाओ, काहे कि हमार दिमकवा वैसे ही चरचरान बा। नाही, नाही, कुछ मांगे उंगे ना आई। ऐसे आवत रहे, सोचे तनी हाल चाल लेत चली, लेकिन दुलहिन काहे तोहार दिमकवा चरचरान बा? तुहैं अब कैसे बताई चाची, एतना जान लेव, हमार मरद आलू से लइके साग सब्जी कुल लाके भरे रहथिन। 10 किलो आलू हमार मरद लाके रखे रहिन है, पता नहीं कौन मुँहझौसिया के में से अलुइये निकाल लइ गए। तनी हम भैंसिया के सानी पानी काव देवे चली गए, पता नहीं कौन आके ताक तूक देखिस, आलू आलू निकाल के लइके चली गए। अगर कौनो बहरे के चोर आके चोरावत तो गहना गुरिया रुपया पैसा चोरी करे आवत कि आलू टमाटर चोरा के लेके जाते? कुछ समझिए में ना आवत बा कि हमरे साथे ई होत का बा। तोहरे ना समझ में आवत बा, लेकिन हमरे कुल समझ में आवत बा। कौनो बहरे के चोर ना है, घर ही में के चोर है। का? हमरे घर में के चोर बा? दुइये परानी है, का हमार आदमी ला के अपने चोरी करिहें? नाही, तोहार आदमी काहे के लइ जइहें? बाय ना एक मिली चोट्टिनिया, तोहार देवरनिया, उ तो एक नंबर के चोट्टिन है। देखो दुलहिन, घर में तो बैठी रहिबू ना, बहरवा तुहें निकरही के पड़ी। जंजरिया चढ़ाए गए होबू, ताक तुक तोहार देवरनिया देखे होई, आके निकाल के लेके सब्जिया चली गई होई। होए सकत है, इहो होए सकत है। का केहू कपारे पे लिखा बा कि चोर हैं कि साव हैं? अब जैसे कि तू ही हमरे घर में आए हो, का तोहरे कपारे पे लिखा बा कि तू चोट्टिन है कि का हो? अरे दुलहिन, हम चोट्टिन ओट्टिन ना है हो, हमें तो लागत बा तोहार देवरनिया चोट्टिन है, उहे चोराए होई। देखो चाची, जब हम देखबे ना कि के लइ गए, तो अंदाजिया कैसे केहू कह दे कि ये हमार समनवा चोरा के लेके गए है? लेकिन इतना जान रखियो चाची, जे हमार सब्जिया चोराए लेके गए होई खाई, ओकरे सीधे बवासीरे पकड़ी। उ हजम ना कइ पाई हमार सब्जिया चोराए के लेके जाई तो। मेहनत के कमाई से सब्जिया आवत है, ऐसे वैसे ना आवत। चलो बहिनी, अलुइया तो जुगाड़ होइ गए। आधा आलू और परवर के सब्जी अजनी बनाई देब, दाल भात आलू परवर के सब्जी होइ जाई। आधा अलुइया सझमा काम आई, आलू बैगन के सब्जी और रोटी बनाई देब। अच्छा, तो अलुइया काट नाउ छोटकी दुलहिन, चलो बहुत अच्छा किहो। ऐसा ही तुम्हें करे के चाही छोटकी दुलहिन। इतना जान रखो, अबहीं सिधाई जमाना हइये ना बा। तोहार जेठनिया खनवा बनावा करत बा, गरियावा करत बा, खनवा बनावा करत बा, गरियावा करत बा। अरे एकदम से तिलमिलाए गए बा। का जिज्जी हमें गरियावत हईन? काहे के? जौन ओकरे घरा में से अलुइया लेके चली आयु। ये अलुइया पे उनके भतारे के नाव लिखा बा। ये अलुइया उनके घरा में से लेके आए हैं। गरीब जरूर है चाची, लेकिन चोट्टिन ना है, इतना जान रखियो। रही तो खाइब, नहीं तो भूखे पेट सोई जाइब, लेकिन केहू घर में से लेवे नहीं जाइब। तू कहे रहो कि जाके अपने जेठनिया घर में से अलुइया लेके चली आओ। हम जात रहे, लेकिन फिर सोचे, अरे अपने घर ही में हम काहे चोरी करीब? जौन हम गोलखवा रखे रहे, उठाए पटक दिए, फूट गए। जौन में थोड़ा बहुत पैसा निकला, जाके बाजार से सर सामान, आलू, दाल और कुल लेके चली आए। कैसे जिज्जी हमें गरियावे लागिन, कौनो उनके घर में से लेके आए? अपना चोट्टिन है तो का अपने नाई सबके समझिहैं? तनी हमरे मुँह पे कह के देखावे, तब वही लागे उन्हें बताई था। काव कहत रही तोहार जेठनिया? 10 किलो ओकर आदमी आलू लेके आए रहिन, तू ना कि ओकर अलुइये चोराई लिहू। जाके ही लागे देख के आओ, मार तुहें गरियावत बा। जब हम लिहे ना है, तो जिज्जी के हिम्मत कैसे पड़ा हमें गरियावे के? जौन गोलखवा में पैसवा रखे रहे, वही पैसवा के लेके आए है, कौनो केहू चोरा के लेके ना आए है। जात है यही लागे जिज्जी से पूछत है, कैसे उनके हिम्मत पड़ा? जाके देख आओ, तुहें तो गरियौते बा, तोरे माई बहिन सबके गरियावत बा। लगाए दिए दूनों में झगड़ा, अब आपस में मरत कटत जाए। ऐसे कही एकरे जेठनिया घर से अलुइया हम चोराए रहे और नाम लगाए दिए देवरनिया के एकरे। और छोटकी के आदमिया जौन 3 किलो आलू लेके आए रहा, ओका हम ही चोराए रहे और नाम लगाए दिए रे जेठनिया का। एक काम करत है, ई देवरानी जेठानी आपस में लड़े, तब तक अलुइया लेके भाग जाई अपने घरे, हम आपन घर भरी, ए लोग लड़त जाए। का हो जिज्जी, अलग होइ गयू, लेकिन ऐठन वैसे ही रह गवा। हमें शांति से नाय रहे देबू। जैसे तू अपना चोट्टिन हयू, वैसे सबके चोट्टिने समझत हियू। तनी आपन मुँह संभार के बोले, तोका हम चोट्टिन देखात हई? नाही, तू चोट्टिन ना है, वैसे ही ताक तुक के हमरे घर में से 3 किलो आलू चोरा के लेके चली आयु। ई देखो बहिनी, उल्टा चोर कोतवाल को डांटे। अरे अलुइया तो हमार चोरा के लेके गए है, तो उल्टे हमही के लगावत है, हम तोर अलुइया चोरा के लेके आए। बजरिया से हमार आदमी केतना कुल्ले साग सब्जी लेके आए धरे रहन घर में, तै ताक तुक देखे चोराए लिए। अब हम तोका कुछ कहे के ना पाई, तै हमरे ही ऊपर इल्जाम लगाए दिए, ताकि केहू जाने ना पावे कि हमरे घर में से अलुइया तही लिए है। का जमाना आए गए, लिए है अपना और नाव लगावत है हमार, ताकि हम तुम्हें कुछ ना कह पाई। और ऊपरा से हमरे ही माई बहन के गरियावत है तू। तनी 1 मिनट रुक तो छोटकी, तोका कैसे पता तोरे माई के हम गरियाए रहे? का ते सुने आए रहे? उतना हमरे टाइम ना बा कि तोहार बात सुने आइब हम। एक तो तू हमार अलुइया चुराए लियो और ऊपर से हमरे माई के गरियौते है। हमें दखिनहिया के सास आके सब बताए दीन है। अच्छा, अब बतिया समझ में आए। दखिनहिया के सास तो हमहू से कहिन है कि तै हमार ताक तुक देखे आलू चोराए के लेके चली गए है। का ये बतिया तो हमहू से कहिन है, जौन 3 किलो अलुइया चोरी भरा तू ही लेके चली गई है। तनी चल तो छोटकी उनके घरा में, हमें तो कुछ गड़बड़ लागत बा। सब्जी ले लो सब्जी, ताजा ताजा सब्जी, हरा हरा सब्जी। लड़के खाएं सयान होइ जाएं, बुढ़वे खाएं जवान होइ जाएं। जे खाए उहो पछताए, जे ना खाए उहो पछताए। हरा हरा सब्जी, आलू भाटा लउआ, खाए सबके बेटउआ। देखत है बहिनी, बुढ़ाए गए लेकिन हमार दिमाग अबहिनो काम करत है। सबेरे उठ के सबके घरे घरे जाके हाल चाल लेत है और ताक तुक देखी थे, सब्जी चोरा के लेके आई के इकट्ठा कर लेत है, तो को बाजार में बेच लेत है, अच्छा पैसा पाई जाइत है। एका कहथिन बुद्धि, जेका सीखे को हमसे आके सीखो। सबके आपस में लड़ाए के आपन काम बनाओ। अरे मोरी माई रे, ई देखो बुढ़िया के, हमार अंदाज सहिए निकला। ई अलुइया तो हमार है, हमार मनसेधू लेके आ रहे हैं। आ ई टमटरवा, अरे टमटरवो तो हमरे है। तब जिज्जी हमार अलुइया का होई गए? एही में मिलाए दिए हुई है, और का होई गए? का हो ए चाची, बुढ़ाए गए लेकिन तोरे तनको लाज शरम नाय लागत? अरे हमरे लोग के सब्जिया लाके बजरिया में बेचत है उ। का तोहरे लोग के भतारे के नाव लिखा बा यह पर? पहिचानत ना है का हम अपन सब्जिया? अब समझ में आए, घर घर से सब्जिया तू ही चोरावत ही, अब आपस में झगड़ा लगाए के और ला के सब्जिया बाजार में बेच देती हूँ, हम लोग झगड़वे में लगी रही थे। आज के बाद कहियो हमरे घर में आयु तो समझ रखे रहू। एक तो वैसे हमरे कमाई धमाई ना बा, जौन कमाई होत है आधा पिया हो जात है, मरद पियक्कड़ मिला बा, आधा पैसा ओहरे चला जात है, और जौन बचा कुचा सब्जी रहत तू चोरा के लाके बेच लेती बाजार में। तोहार कहियो ना भला होई। सब्जी ले लो सब्जी, ताजा ताजा सब्जी, हरी हरी सब्जी। बुढ़वे खाए जवान होइ जाए, लड़के खाए सयान होइ जाए, जे खाए उहो पछताए, जे ना खाए उहो पछताए। तोहरे दुकनिया पर से जे सब्जिया खरीदी सीधे बवासीरे होइ जाई, काहे कि चोरा के लाके सब्जी तू बेचत है।